बताई बहिनी लोगन, कमवा करत करत एकदम से हमार करियहिया टूटि जाति बाय। त्योहार का बहिनी लोगन आइ जाला, हमरे जीव के निरगिति होइ जाला, घर दुआर साफ करत करत, लीपब पोतब, झाड़ू बुहारा लगावत लगावत, न ढंग से बहिनी लोगन खाए मिलत, न पी मिलत। बहिनी लोगन, दुइ ठी हमरे देवरानी हईन, वह लोगन चूल्हवा दगले से छुट्टी नाई पावतीन। अउ वो बहिनी लोगन, केथू लायक ना कुल खाना बनइहैं ना कुछ, तबो कुल वही दिना भर वही में बाझली रहिहैं। खानवा वानवा में बहिनी लोगन, सही बताई, कसम से बताई, कउनो स्वाद नाई रहत, पानी अस कुल उरेह के धई देनी। अब बुढ़न जी एक दाईं नाई बोलि सकी, का रे कुल्हिन कवने मेर खाना बनावत है, तनी गउँ से ढंग से बनावल करा। का करी बहिनी लोगन, जब बूढ़ी बूढ़ा नाई बोलता त हम काहे बोली? अब हमहीं तिताई जाबे बोलि देब त। ओन्हने बहिनी लोगन खाली चमड़वा के साफ सुथरा उज्जर बाटी, आ सफाई एक पैसा का नाई बा। बहिनी लोगन फुहरी हईन, फुहरी ओन्हने, असली फुहरी जेके कहन उहे फुहरी ओन्हने हईन। कुल सामानवा परि जाए नी, जवन उकसाहिन भुकसाहिन, ओन्हने का मुड़वा उड़वा आवाला, नहाए के कुल कहिए रोज नहाए, लेकिन त मुड़वा उकसाहिन भुकसाहिन आवता रही बहिनी लोगन। अगर वैसे हमार आई त हम जी नाई पाइबे। हे बहिनी लोगन, साफ सुथरा कइले, जानत बाटी बगर साफ सुथरा कइले छुट्टी नाई मिले के बा, जब हमरे करेजे कुल काम बाय। जेठ बड़ी पतोह बहिनी लोगन केथुए में नाई रहती, चाहे करत करत मरि जाए, नित ओन्हें छोटकिए लगिहैं सास ससुर के। अब बहिनी लोगन, जेतना छोटकी पतोहिया, छोटका बेटउआ निक लगिहैं, ओतना बड़की बेटउआ पतोहिया थोड़े न निक लगिहैं। बड़की पतोहिया किटकिटारी लगैले, छोटकी पतोहिया घिउ पियावैले, बड़की पतोहिया जहर पियावैले, तबे नाई बुढ़िया बुढ़वन के भावती बड़की। अच्छा बहिनी लोगन, कउनो हार गार परी, त हमहीं हार गार मन से निकारीला। चला बहिनी लोगन, अगर हमरे घर का विपत्ति सुनबू तोहा लोगन ने दाँते तर अंगुरी दबैबू, तोहा लोगन से बतियावे लगब ने, त दिना रतिया बहिनी लोगन छुट्टी नाई मिली बतियावले, हमार दुखरा नाई ओराई। ए बहिनी लोगन, कइले कमवा नहीं ते अब्बे आई बुढ़िया कई कमवा नाई कइले, काव करती रहली है। ई बहिनी लोगन सोहबाजी, घर में के जेतना कूड़ा सामान होइ जाए, लाइ के दुआरी पे टांगी जाए। देखती हो बहिनी लोगन, करिखही भदेली। अच्छा, ई तो बुढ़िया के दुधनौरिया वाली भदेलिया लौकती बाय। तबो हमार बहिनी लोगन चाहे जैसन रही, बताओ ऐसे चाही? अब घरे केहू नात रिश्तेदारी आइ जाई, त देखी कही एनका तीनों पतोहिया बड़ी फुहरी बाटिनी। अब इन तीनों का, दुइ ठी फुहरकिया बाटी, नठी बाटी हमही साफ सुथरा करे वाली। का हो हमरे बड़की जिज्जी, का एकदम से भिनौखवा भिनौखवा देखत बाटी, केस बौराइल बाटू? तोहने भतार काटी हमसे नहीं बोला, बोला मत तोहने। हमरे काम धंधा में एक्को में नाई कुनिन हाथ बटौता, खाली आवेला कुनिन चिकनावे बाती से। जा हमरे बड़की जिज्जी, तूहू जवनी बाटू, अगर तू एक काम कई देबू, त गुब्बारा अस मुँह फुलाई लेबू। आ दिन भर हमने दुनहुन खटत रहीला, तब नाई अउ तू देखता, कहीं अपने दीदी बहिनिन से मिलले से नाई छुट्टी पवतू। त हाँ, तुहे त भतार काटी ले ले, तोहर लोगन की अँखिया में तबे करत रहीला देखी नाई जा, तबे त हमें काम पे लगवावले बाटो बूढ़ा से डाँट फटकारी के, कि ताकि कामवा करे दीदी बहिनिन से नहीं अपने भेटाए पवन। जा हमरे बड़की जीजी चला आवा, अच्छा हमार बड़की जीजी चला आवा, मड़ैया पे घूमी आवा, और झमरवा पर से सकुतिया तोरी लेवा हमार बड़की जीजी, चला तनकी तोहर जियरा आन मान होइ जाई। देखा त बाटी घर रहत रहत और खपड़िया घूमी गईली। हाँ, हाँ, भतार काटी, हम जानत रहनी बगर मतलब का तोहार लोगन नाई अइबू बगर कउनो काम के। अब चली घरो का काम करी, चली अब साग सब्जी तोरे। हमरे बस का बात ही नाई बा, हम नाई जाब, जा तोहने तोर के लियावा। ए हमार बड़की जिज्जी, बुढ़ंची कहि के पठौले कि मोटकनवा के लियाइ लिया कुलिन तबे जाया, नहीं दुनहुन अकेले मत जाया तोहने। कीड़ा बिच्छी के दिन बाटे, तोहने सथवा जाया, वही मोटकनवा से तोरवाया, तनी बेरे कीड़ा बिच्छी उधरियान होइहैं, सावन का महीना चलत बाटे। अच्छा भतार काटी ले ले, तोहार लोगन के अपने जनवा के बड़ी मोह बा, हमें अपने जनवा के नाई मोह बा, नाई जब तोरे, इतनी बस बुन्नी बस काला के दिन बाटे, आ कीड़ा बिच्छी वही साग सब्जी में घुसरन होइहैं। ए हमार बड़की जीजी, आवा चला, आवा चला, सथवे में चली चला, चला हमने हम तोरब, चला आवा हमार बड़की जीजी, बुढ़ंची के कहाए दिया, चला कुल्हिन। का करी बहिनी लोगन, थोड़ी कमवा कइले तो फुर्सत मिली घूमी टहरी के, आ अइहैं बा भतरा काटी, अन्नेहन से करवाइबे। का सोचथिन बड़की जीजी, बड़की जीजी के चढ़ाई के लइ चलत बाटी, बड़किया जीजी से तोरवाइबे, छलिया झिंगवा में थोड़ी न जाब साग सब्जी तोरे बहिनी लोगन कीड़ा बिच्छी से कटवावे। हाँ बहिनी लोगन, बड़की जीजी हईन, बड़की जीजी के कुछ नाई होई, त बहिनी लोगन बड़किया जीजी के लियाइ के जाई जाई। चाँद वाला मुखड़ा लेके चलूँ मैं खेत में, पागल प्रेमी हो जाएंगे नेनुआ सरपतिया देख के। जा हमरे बड़की जीजी, डिजाइनवा सूट करत बा तुहे, मनई देख के थोड़ी ने। नेनुआ सरपुतिया देखी के दीवाना होइहैं। चला अच्छा हमार बड़की जीजी, कौनो बात नाई। भतार काटी ले ले हँसती बाटिन। अब्बे अइले के बहिनी बाद ने कुली हँसिया निकरवाई लेबे घर लिपवाई पोतवाई के। अब बहिनी लोगन किरार बाबा का पूजा बाटे, कोना कोना पोते के परी, लीपे के परी, कुल पूरा घरे दूध लावा छिड़के के परी। त बहिनी लोगन जब घर दुआरवा साफ सुथरा रही तबे त कुछ होई। का हो हमार बड़की जिज्जी, एक्का दाईं गाय के काहे चुपाई मारी लेहलू? रहिया भर गावत चलल हो तू हमार बड़की जिज्जी, रहिया सयार होई गयल हो, तुम्हारो मन साय न रहल होत। अजिया सुनत तू हो मजा लेत। भतार काटिउ ले ले, हमरे मुँह से गाना सुने चाहती बाटू? नाई सुनाई भतार काटिउ ले ले, हमरे मुँह से गाना वाना बहुत नीक लगल, हम जानत बाटी। तोने इनका जियरा सुने बिना खौहात बाय, लेकिन त नाई गाइबे, रहा द कुल्हिन। फटल बाँस यस का सुर बाय, आ आवाज बाय। कान की बहिनी इनकर आवाज पे मोहित होत बाय। सुनले के बाद तो उल्टे मनई बेहोश हो जइहें। ई तो बड़की जीजी के बहिनी लोग मजा लेत रहनी है। ए दखिनहा जीजी, तनी हिसाबे में बड़की जीजी के मजवा लिया, ताकि चल चले खेतवा ना कि रहिया मन से लवटी आवे। हाय रे मोरी मैया, अब की बूढ़ी बूढ़ा अपने कवन हाइब्रिडवा सरपुतिया बोए हैं दादा रे दादा, जवन झप्पे झप्पे फरल बाय। जा हमारी ये दखिनहो जिज्जी, हम तनको भर नाई जानी पवनी कि अपने एतना फरल बाटे सरपुतियावा। ओए रे दादा रे दादा, मड़ैया पे, नहीं त हम तो तोरी तोरी बहिनी लोगन अपने फुआ के दई दिहे होइत। का करी बहिनी लोगन, यक्का गाय में फुआ भतीजी बियाहल बाटी, त हमार फुआ हम्मा लाइक दई जानी, त हमरे कौनो तिरुनिया रहत त अपने फुआ के दई दी, तब तो हमरे फुआ का जियरा दूसरे मेल रहत। और ये मोरी बापा रे बापा, एतना कुल सरपुतिया फरल हरी ललकी दखिनैया। और ये दादा रे दादा, उहै बुढ़ंचिया, उहै बुढ़ंचिया कमिनाई बाटे बहिनी लोगन, निच्छा आलू प्याज का तरकारी बनवावती रहली है। बतावा बहिनी लोगन, एतना सरपुतिया अच्छे निच्छा आलू का तरकारी बनवावे। आ एतनी बेर जानत है, अरे ललकी दखिनैया, सरपुतिया दादा रे दादा, 110-20 रुपया किलो बाय, आ झटक दिहे होइत कुल्हिन तोरी तोरी बेच आयल होइत, तबो कौनो गहना गुरिया कुल्हिन गढ़ाई लिहे होइत। हाँ, हमार बड़की जिज्जी, ई तो सहिए कहती बाटू, लेकिन देखत त हउ काम कइले बुढ़िया तनी सरपुतिया फरती बाय आजु कहियन से, ई तो वरनता पे हमने आयल बाटी। चला अच्छा हमार बड़की जिज्जी, जवन भयल तवन भयल, अब से हमार बड़की जिज्जी बेच बेच चला कौनो गहना गढ़ाए उठे। सारा कमी, सारा गलती हमने तीनहुन का बाय। हमने की आवे के चाही घूमे टहरे अपने खेतवा बारी, अपने मड़ैया वरिया, ते अकेला नाई बुढ़िया ई समझवा मारी पवली होते। आज के बाद कुलिन रोज तकवाही लेखवाही खेती बारी करे आया, कौने खेते में का बोअल बा, कौने खेते में का। आज इतने दिन के बाद बुढ़ंचिया जाए के खुलल की सरपुतिया बोअल बहिनी लोगन। अउ वो हो हमार बड़की जीजी, अगर आज बुढ़ंची के बहिनी नाई आवती, त नाई पठवली होती तोरई के। हाँ बहिनी लोगन, आज हमरे बुढ़ंचिया के बहिनी आवती बाय, तब आज खुशी के मारे कहले जा कुलिन तोरी लियावा। और ये दादा रे दादा रे, हमार दखिनहो जीजी, बुढ़िया के बहिनिया पता न कान कहिया जाए, फिर घरा छोड़ के बहिनी लोगन जब तक रही, हमन के पागल बनौले रही दौड़ाए दौड़ाए के, ऐसी करा कुलिन, वैसी करा, ऐसी नाई करतीन, कुल कमवा सही से नाई करतीन, अब बुढ़िया के औरो चढ़ाई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, जतना चढ़ावेल ओतने बुढ़िया आग बबूला होली। अब का होई हमार बड़की जिज्जी, कैसे बची जाए ओकरे टॉर्चर से? करे भतरा काटी भिखमंगवन का नानी, दलिद्दरवन का नानी, पठौले बाटी तनिन के साग सब्जी लेवे कि पंचायत मीटिंग बटोर के करे खातिर, बटोर के भतार काटी लोगन मीटिंग पंचायत करती बाटू, वगै एको क्षण एको मिनट नाई पटरी खाती। आ कौनो बाती बहिनी हमरे पे आ जाई त कुल जानती नहुन इकट्ठे होई के एकजुट बन के मीटिंग करैनी। जानत बाटा कुलिन घरा आज अपने मेहमान आवत बाटे, त सबेरे साग सब्जी लाई चली बनाई, त तोहने केथुआ के इंतजार करत बाटा कि हम बनाई के खियाई, हमार बहिनी आवत बा, त ऐसे ना नाई होई भतार काटी ले ले, नाई बनाई के हम खिया पाइबे, तोहने हे बनइबा, नाई बनइबा त घर में रहा नाई देबो। अरे ए हमारी अम्मा, बस बस हमारी अम्मा, रुक जा, बस 10 मिनट में तोड़ के लइके आवत बाटी। का करी हमारी अम्मा, बहुत खोज खोज के तोड़े के परत बा पेड़वा उलटी पलटी के। हाँ हमारी अम्मा, जौन बनी तौन बनाओ उठी, नहीं तोहरे बहिनिया के बांध के दे उठी ले हले जइहे घरे। हाँ त भतार काटी ले ले, फट से तोड़ के झट से आवा, चला कुलिन झट से चूल्हा दागा, हमार बहिनी बगैर खइले पियले आवती बा, त तोहार लोगन भतार काटी यही आए के तमाशा लगाए बाटू। ए हमारी अम्मा, जा तू जा, सेवा सत्कार में कौनो कमी नाई होए पाई। जब हमारी अम्मा कौनो सेवा सत्कार में कमी पाया, वही लगे तब टोकिया बोलिया। हाँ हमारी अम्मा, जा तू टेंशन फ्री होई के जा घरे जा। जवन हमार बड़की जिज्जी बुढ़ंचिया तारो बदई के गईली, ओकर बहिनी आवती बा चली ओकरे बहिन के सेवा सत्कार करी। आज हमार के। चला हमार दखिनहा जिज्जी, आज जब जानी ला सब्जी में ललकी मिर्च का पाउडर झकाई तीत तीत आ खाई, तब पता चली त भाग के जवने गोड़े आइल बा वही गोड़े लौट के जाई। पता न कानी कवन ओकर पेशा बा, जब देखा तब मुँह उठाई के चली परी। हाँ कुल्हिन, और हाँ कुल्हिन, सब्जी में ललकी मिर्च, बुकवा में ललकी मिर्च, पानी में ललकी मिर्च, कुल्ही में कुल्हिन ललका मिर्च घोरी घोरी दीहा। चला हमार बड़की दीदी, चला अब चला तब बताई जाए घरे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।